माई हो, बहुत पिरात है माथा। मालिक, राम राम। राम राम राम। बैठा, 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 बैठा। हाँ मालिक। हुआँ ना, निचवा बैठा, तुम्हें पता ना, ना कहाँ बैठे के चाही? हाँ मालिक, आओ बताओ मालिक। बहुत सही टाइम पे आ गया यार। माई, ये सिर और गोड़ पिरात है बहुत ज्यादा यार, थोड़ा मीन they यार। मालिक, उधर ये जाते हैं खेत अपन। अरे खेत जाए भाड़ में, पहले गोड़ मीजा यार। हाँ, निचवा रखी का? हाँ, निचवा रखा मालिक, मालिक। और का हाल चाल है? और तो सब ठीक है मालिक। यार, पता ना काहे बहुत पिरात है। हाँ मालिक, फैलाओ एकदम। हाँ, फैला तो देखा ना, नरवो रो टूट डारा। हाँ मालिक, और बताओ मालिक। और तुम सब ठीक ठाक हो? तो का करबा, कौनवा गोड़ के का करैया हो? वह बोवनिया रहे, का कहत, पेरा, जोन्हरी, धनिया, मिर्चा, लहसुन खत्म। अच्छा, हाँ। मिर्चा उर्चा, लहसुन उसुन हाँ, मालिक। और चरीवा बोवा कहे रहन, बोया हो का? मालिक, अब्बे सब गोड़ब आज ना, आज बोबा फिर। आज बोबा? हाँ। और का हाल चाल? और सब ठीक है मालिक। सदिया कब परी है तो? सदिया वही करिक्का मंगल डाले थे। करिक्का मंगलवा का? हाँ। चला ठीक बा। बस मालिक, उठे? नाहीं, मींजा बा यार, अबे मुड़ो मींजा कहा, बहुत पिरात है यार, पता ना। मालिक, एम झलिया है, रावत दे देने घाम होई जे। का घाम होई जे? अरे बदरा देखा रहा ना, लौकता है। हाँ, देखात तो है, लौकता है। पहले तू पहले गोड़ मींजा, हाँ। नौकर है, नौकर खान काम करा, पहले जौन मालिक कहा हुए उतना करा। हाँ। ज्यादा ना। कहाँ ऊपरा ना, जंघवा के निचवा, हाँ? बंदूकिया मालिक की? हाँ, यही में रखे है बंदूकिया। उहाँ ना देखो, कब बस, हाँ, दबाओ बस। अब मालिक, अब चली, चली मालिक। रुका, रुका भाई, और मीजा, और मीजा। मालिक। हाँ? एक बात बताई? हाँ, बतावा, काहे के ना बतावा, बतावा। बिहाव पर अब कुछ लाख 1.5 लाख के काम कर देते हैं मालिक। तोहरे बिहाव पर आ, हाँ? हाँ मालिक। यार का बताई, गांड फटी परी है। हियाँ पैसा उतना ना, कहाँ से करी यार, वही खेती ओस तो ना आवता, देखता आलू वालू छिर्री छिर्री भर के रह गए। अब बताओ का करी हम? तो चलती मालिक अब, हाँ? अरे मींजा यार, मींजा, अबे पिराता, पहले मींजा। अबे ये कंधवा बहुत मींजे कहा हो। मालिक अब चली हम। कहाँ अबे, चला ना अबे, पहले मींजा। अरे माई हो। मालिक, मालिक, वो मलकिन होती, मलकिन, कहाँ, मलकिन। कहाँ होती है? कहाँ मलकिन होती है बे? डेरवावत है ससुर, हैं? मारा भैया। मालिक, तू तो मारा था। मारा अब आवत रहे, नहीं, नहीं, नहीं भाई। कहाँ होती है? वहाँ होती है। कहाँ हमें ना दिखाती है ससुर, डेरवावत है, रात में वैसन फटी पड़ी रहल बेडे पर, 10 रुपया कम हो जाए, मूड़ एक बार बिल लेत ही। जाना तो आजकल काल के मेहरारू सब एक हड्डी के यहाँ लगी, सब बाहुबली भय रहा थी, मार मार तोड़ तोड़, मन से तो सबके काबू में कैले हैं। अब इनकर मौका मिला थोड़ के, उन्हें के कच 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 कहे रही, दिमाग पाक गया। तो हम कहन चली बहरे वही हवा सवा ली, और तुहू टाइम से आइ गए, हम कहन थोड़ा दबवा सबवा ली। अच्छा, एक काम करा, तू बस करा दबावे का। जा, नाहीं तो कोनो गोड़े में दिक्कत होए जाए, बाबू अइहें ब्याह हम डटिहें तुहू का। हाँ मालिक, हाँ मालिक। ठीक बा ना? चलिए मालिक फिर। घर में कुदार या कुदार लइ ला और जा बढ़िया से गोड़ के आवा। और सुना, हाँ मालिक। गोड़ के आया, कुदार यहाँ रखा तो हमसे मिल के जाया। अबहिन तुम्हें बहुत चीज करे का है, हाँ। देहिया में तेलो लगावे का है। ठीक है मालिक, ठीक है। हाँ जा, वहीं बाटे। हम जाई तबले दुकानी से लौट आई, हाँ? हाँ। कौनो और जाई दुकनिया, चला जाई दुकनिया घूमिए ना है का, दुकनिया जाई, यहीं पहुँचे चलते हैं। अब अंदर लग जाए, बाप रे बाप। मालिक चलते हैं। हाँ, जा, जल्दी आया, हाँ, मिल लिया। मालकिन बुलावती हैं। बुलावती हैं? हाँ, बुलावती। अरे यार, उनका तो हम पागल हो गए हैं। चली देखी कहाँ अटक गया उनका। पता ना हो सरऊ आए पइहें आज के डेट में कि नहीं है। या सूर्य भगवान कपारे पे चढ़ गया है, एकदम मारते हैं चिंगी इसके उधराई गया है बहिने। अब शादी ब्याह के दिन है, निकचान है, 4 दिन शादी रह गया है। इनका हम कहें जा जल्दी से कुदार सुदार लेके आवा, हरुआ सरुआ मालिक हियाँ से खोद खाद के खत्म करी। एक सब बने लिखे ना, रोहरी शादी में भिराई आवा जे तो होए बा। ए, पता ना कौने मालिक हियाँ चला गया है, आई ना पावत है। अब ई सब उखाड़ ली, ये ज्यादा सही है। एका तब लेक ना आवे, जब लेक, तब लेक उखाड़ ली, आवे तो उहे लगा दी, कदी घास घास, वो पुरानी जमीन है, ओमन सब कीड़ा बीछी के डेरात है। आज उहे खोद खाद के ओकर चरी के खेत बनवे का। आवे हमरे भैया, आज आए पइहें कि ना, भगवान जाने, तब लेके एका खोदे रही। होली आई, होली आई, रंग वाला भौजी चली। अब की फगुआ में हम तो खेलेंगे होली। बाबू, कहाँ गोड़े का, कहाँ गोड़े का? बोल के ना आ पाऊ तू? बाबू, तू नूर आराम के लाए से बोला दियो बाबा जी ने। कहाँ गोड़े का बतउबा? गोड़े तो वहाँ हुआ ससुर, हम डेराइ गए ना भाई, हार्ट अटैक के बीमारी से हम मर गए ससुर। मरते हैं ना बाबू, बतावा, चला। गिदहरा लागा खोदत है लौंडिया भाई 16 साल के। नहीं मालिक कहें ये ला ना उका कैले, उका ना उका कैले, तो हम झल्लिया रहे, हम कहें जल्दी बता, हम जाती खेत गोड़े। तो मालिक का बताया ना, चरिवा सरिवा बोवे का है कि वो मालिक हियाँ टिक गया है। अब वहाँ कहीं कुदेरे मालिक दे दिया तो कहें अब उका कह दिया है, उका गोबर देख लिया, उका देख लिया, तब हम लग गए। गोबर देख ला, ओका देख ला, हुआँ जा रहा। अब उनसे पैसवा के जौन कह रहे हैं, कुछ बतिया सेतिया के, हाँ? बतिया कहें अपने बाबू भेज दिया कहें। हाँ? कहें अपने बाबू भेज दिया। कहे अपने बाबू को भेज दे, हाँ? हाँ। अब जाई हम पैसा लावे, कह ना पाया। अरे बाबू, तू एक बार मिल ले, हम पैसे उठा लेबे। कि बियाहवा निकचान है, कुछ मालिक व्यवस्था कर दा। कहीं नहीं, कहें हाँ बाबू अपने भेजा, अब हम देते हैं निखरवावे, हाँ। निखरवावे का है ना। चला, वही ओरी गोड़े का है, चला। चला। सरऊ डरवाए दिया। डरवाए ना बाबू। आवा। चला चल। बाबू, चला, चला। जानता हाँ बेटवा? हाँ बाबू। यहीं पर से और इधर आवा। यहीं पर से ई सब, इतना सब, ई सब जंगल उंगल साफ करा, ताकि चरी सरी बोवा जाए, समझा? मालिक देहे ना है, आराम से खोदा, हैं? हाँ बाबू। और हम जाई ओमन तब लगले सुनो नो ली, उ खसिया निकाल ली। नहीं बाबू, इन खड़ा रहा तो। हैं? इन खड़ा रहने, कीड़ा बीछी देखे तो हैं। अच्छा ठीक है, खड़ा। नहीं तो। आराम आराम खोदा। अरे आराम से। ए, पहले सुना, ई चिकनवा में का खोदत है? तो? चिकनवा चिकन है यहाँ, ई खरा ओरा साफ करे ना, तो ताकि ससुर ई बढ़ा लीन जा, तबे तो चरी सरी बोवत जे, तो आगे धान सान लगावे वाला सिस्टम कीन जे। तो चिकनवा में कहाँ खोदत है? इधर चिकनवा खोदत। बाबू जानते ना, पहले हियाँ गोड़ लीन जा, फिर मुहारे छोड़ लीन जा ना। नहीं, पहले इधर, इधर साफ कर। अबे ए, पगला ना, इधर पहले साफ करा ना, तो एको लाठी अबे मार वार दे तुम्हें। हाँ, इधर से कुलिन साफ करा। बाबू जानता है? हाँ। मालिक के भरोसे ना रहा। हैं? मालिक के भरोसे ना रहा। का बा मालिक के भरोसे के? गाँव देश में पैसे से जुगाड़ लगा लिया। का बा? का कहत रहे? कहत रहे, अपने बाबू भेज दिया। हाँ। तो कहें, और मैं उनके ऊपर आशा ना है बाबू, जानता है? हाँ। तो तू अपने गाँव देश में मांग वांग लिया। हाँ, हाँ। अगर मिल जाए, कोनो बात ना, मिल जाए, ठीक है। चला ठीक है, हम जाबे गाँव गाँव में, एक आध जने, दो जने कह देबे। अरे बाबू। हाँ। कुछ सुना है? नहीं तो। बाबू, मैं खन खन कनिका बोलत है। खन खन? हाँ। अब सुना बाबू। मजाक करबा तो एक्के लाठी मारब सारे कमरिया चुक जाए तोहार पट से। बाबू, तू मुहरमा। कौन उरी ससुर गदहरा लागे मजाक करता है? कुछ है, कुछ है, खन खन होता है। हैं? बाबू, नोहरबा। हाँ, खोदा देखी। हाँ, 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 तो बे। बाबू है ना? हाँ। वो का बा, का? केहू आए ना, का बा? खोद, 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 देखा जा, खोद, का बा? बाबू, कुछ तो है मन। हाँ, हाँ, खोद। बाबू, कुछ तो है। का है? का मजाक करता, अब लेके निकर जाए करा ना, का हो रहा? बाबू, गहिर मा है, गहिर मा है। गहिर मा है? हाँ, बस निखारत है। देखा, देखा, का बा? ये यहाँ पे टन टन कावा करता है? बाबू। हाँ? बाबू। का बा? जोर लगाओ बाबू, बाबू, बाबू जोर लगाओ। ये पगलान यहाँ ससुर। बाबू लगाओ, नहीं चुप सारे, क्या सुन ले। आरी आरी पहले खोदा, आरी आरी खोदा। हाँ बाबू। हाँ, अब देखा निकरे। कुछ तो है। टाठी में खाबा ससुर, एक ठी तुसे। बाबू। ये, ई का बा बे, गगरी इसके दिखाता है ना? बाबू, गगरी निया में लागत है। हाँ? खोद, खोद, खोद। कहूँ भूत वूत तो ना के या कहूँ? चुप बस लिया। का भा? बाबू, एमन है। का भा? अरे, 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 आराम से। गिर गए। बाबू, है। कैसे? ये बे, एमन का बा कुछ? का बा बे, ये टन टन कर। बाबू, में कुछ है जरूर। हाँ, लागत तो अब इनका सबका छोड़ा और चला पाए सब घरे। नहीं, घरे ना जा। तो बाबू? गलत काम ना। तो बाबू? ये मालिक के है, मालिक खेते में निकला है ना। हाँ। हमें जान मालिक के अम्मा छोड़ के हम चली गए रही। पुराने जमाना वाली। मालिक गए, पे लिए। नहीं, गलत काम ना, भगवान पाप देंगे शुरू, दूसरे के धन खाबा। दूसरे धन ना बाबू, तू खोला पहले का, खोला। खोला ना। खोला। एक काम करा, उठा, उठा, बताई हम। बताई ना का करा। हाँ। पहले एका लइया, कहाँ? कहाँ? मालिक खिया। और मालिक के का देखा का बा, अगर सोना चांदी कुछ हुए तो उनका दे के आया, ठीक है ना? अगर न लेंगे तब लेके आया, ठीक? ठीक। हाँ, और जल्दी से देखा, जल्दी से आया, टाइम कम बा, हैं? हाँ बाबू, जल्दी। और अगर तुम्हें माँ कसम बा, अगर राही में खोला सारे, तू मर जाबा, हमार मरा मुँह देखबा। ना, खोलब ना, हाँ? खोलब ना, चलते। भगवान अपन सबके साथ देंगे, ठीक है? चल, जा। चली? हाँ, जा। और यही लहसुन के खेते में ही जल्दी से आया। सरऊ। का रहा एमन गगरिया में टन टन। चला, हम अपने पर रही, भगवान हमरे सबके पार लगइहैं। तबले कूगा, वैसे तो डर लागत यार, हियाँ भागा लहसुन के खेते में ना, कुछ काट साट ले, रहि जाब यहीं टांग उठाइ के। चला देखा का होत है, ओमन का हो, ऐसे कुछू ना रहा होए का, ससुर कौनो चोरा ओरा गए, हम धइ देहे रहा होए। चला देखा जाए। खेतवा में सोना निखरा बा, बतावा, सोना बोवत है का, गगरी गगरी में भरी के रंग करिया। मालिक, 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 मालिक। का हो? खेतवा में सोना निखरा बा। सोना? हाँ, मालिक। एक गगरी उगरी आ गई? मालिक, पता ना, खोजत रहन, गोड़त रहन, तो हम खट खट दो जान लड़े। खट खट? हाँ, दो जान लड़ा, हम कहीं का हुआ तो हीरा है ना। कहवा देख के खोली तो? खोला। नहीं, हमरे खेत में क्या ना? तोरे मालिक खेत में क्या है? तोरे घर है ना? कैसे तू लेके हियाँ चला, लेके चला जा एकरा घरे? अरे, तो हम कहीं देखा दी मालिक का, फिर लेके जे पानी उनी पिए खोजे। हाँ, चला। या तू का वा लेके आए रे? एमन सर तू मारा बाबा, यही गगरिया ला खोपड़िया तो हर अधियाई जे। ईंटा ऊंटा भर के लाए है, मजाक करते रे हमसे। मालिक, कोई खेतवा में रहा, हम जाने एमन अडगम बड़गम सोना चांदी। ला, एका लेके जा, अचार डाल, लेके जा, फिर कहा? ससुर। मालिक, हम जाने ले जाना, खोपड़िया धर दे, फूट फाड़ ये पट्टे से। जा। अरे। ए माई हो। चला, अभी खर ओर ढेर के साफ होइ गया है। सूरज भगवान मारे यहाँ एकदम कपारे लकलकात हैं। चलती घरे, अबे वो पता ना लेके गए गगरी कुछ निकरा उकरा ओमन कि ना निकरा, ससुर टहरते हैं। एक एक गदहरा है, बस टहरे के मिल जाए, काम ना करे कहा। अब ये गुस्सा लागत है, हमहू चलते ही कुछ घरे कार सार देखब, ना तो वही बियाह निकचान है, 12 तारीख का, 12 मार्च का पड़ गया है। अब का बताई, मूड़न पर सब चीज है। चली देखी वह आए कि ना आए। अरे माई हो, अरे बाप। बाबू, बाबू। का बबे? मालिक ले ना गगरिया। का कहे, किस गगरिया ना ले है? काहे हमारे इट्टा पाथर भाग जा ससुर मारे एक डंडा। ऐसे कहे? ऐसे कहे। तो नहीं मुड़वा फोट देख रहा ना, कह देख रहा। ले चली पानी उनी पिए, कोई गर्मी होती है। हाँ, चलो। कुछ सही ना निकरा बे, ईंटा पाथर है। निकरा ना ए, बाबू। रुक, खनखना। ये तो कुछ बोला था बे। कुछ बाजत तो है ला, बाबू। मुँह देखी तो का बोला था। हे। अरे बाबू, धर, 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 ये तो धर। चांदी निकरा, और का है बे? ये तो बियाह खोल गई। पैसा, पैसा हमरे जान है। कोनो हमरे जान कहूँ चोराए उराए के लायक खोद के गाड़ दे रहा कहे हुए। हियाँ सांप कीड़ा रहा थे, डर के मारा आई है ना। देखा, सही मालिक निकारे तो ईंटा पाथर निकरत रहा, हाँ? मालिक कहाँ ले जा ससुर हमारा एक डंडा, हम कहाँ ले चलते घर में आओ, ते पानी पिए खोइए। भगवान कसम बे। कसम भगवान बाबू। अपने हाथे ला जब निकारे ईंटा निकरा सही में? अपने हाथ वाला से निकारे से पट्ट से ईंटा निकरा। एमन हे, आहे, देखा, एक मारा कही तो बच्चा, अंधियार है, देखाना है, चले का घरे फोड़ा जाए। घर। एक काम करा। एका कांधे पर रखा ही चुप्पे से, कांधे पर रख, पहले कांधे पर रख। लेंगे। हियाँ खेतवा में देखो, चला। अबे कोनो आई जे थोड़ी देर गड़बड़। सुना, काम करे सिखा। एक मारा कही तुम्हें काम करा, देखा काम क्या है ना, फल देहे भगवान ने। भगवान तो सही बतवावत है, विश्वास मानी कि ना मानी कि ईंटा पाथर निकरा है। बाबू कहाँ चली लेके चली उनके लगा हम तुम्हें? नहीं, नहीं, अब ना ले चला, एकदम ले गया ना, ना ले तो उनके किस्मतिये में ना लिखा रहा, यह है। जय भगवान, भगवान के नाम ले रे। भगवान जय हो। जय, जय हो भगवान। आप सुनो धली ना। तो हाँ गोड़ पार लगा दे, एका सोचत है बियाह पार हुई जी अब। बाबू, चलो। और सुना, बियाह ना एक सुबह रहने का सब खोद खाद के खत्म क्या देखा खत्म कीजिए कि जान और माल साल निकल ले चला जाए। अब के जाबे ना करब उनके लगे। हाँ, अब की लेके चला जाए घरे। चल, चल, और सुनो, ए, काने पर रखा हो, जोने कहीं जहाँ पेशाब सब करा थे कोलिया में, वही कोलिया कहीं चला जाए। घरे के अंदर है। छोड़ के करिए, यहाँ सोच कर रहे, टेढ़ हो गया। बाबू, तू तो हियाँ में भुइयाँ में ओका रख दिया था। ई, कैसे सोच कर दे रही? एक ही खान कर, हाँ, बस, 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 उठो, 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 उठो। उठो, सुदा उ नहीं के ओका भुइयाँ में रख दिया है। बोले ना कि चुप मार के कोलिया कहीं चला, हाँ, चला। चला, निकल चली, जल्दी, जल्दी।